छाने छाने बदलै तोहरो मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, उड़नबाज रजऊ। ओ छाने छाने बदलै तोहरो मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, उड़नबाज रजऊ। अरे सुनत हया, का करत हवा ई भीतरिया में घुसर के? तनी हियाँ आवा। कहाँ गया हो? का जानी का वही चूल्हे में घुसर के करत है, निकरै ना आवत है। मेहरारू है गा है, मेहरारू। का बा मटकाऊ, केथुक ताई चिल्लाती है, बोला। सुनाई नाई परत बा का? 1 घंटा से गोहरावती है यही। हाँ, तब आइ गेन, बतावा का बा? कहत है आज जाबा समनवा खरीदे कि ना खरीद के लउबा? काव काव लावे के बाय? आ कुल चीजिया त घाटा बाटे, काव बाय? कुल त लावे के बाय। सरफ, साबुन, नून, तेल कुछ त नाई बा, कुल त लइके आवे के बा। अरे त मोटका कपिया कलमिया लउबू, पर्चिया लिख के देबू तब त जाबै लावे। अरे वही धरे है पटारवा पे, जाते नाई लिहे आवा। तू नाई लाए सकतू मोटकाऊ? अरे यही धरे है, अगवे जा लाए आवा। अरे कहाँ बा मोटकी, कपिया कलमिया मिलत ही नाई ना। अरे वही पटारवा पे देखते ना, यही पटारवा पे, यही पटारवा पे धरे हई। अरे नाई मिलत बा, का जानी कहाँ धई देहे हई। ई मनसेधू एकदम कउनो काम का नाय है, एकदम खतम है ये, खतम। कउनो काम जो कहि दिया कइ लिए तो सोझे ये कइ नाय सकते। हमका काव चिल्लाती है मोटकाऊ, जब मिले तबे त लइके आई। अरे वही पटारवा पे हम धरे रहन त कहाँ के चली गए, वही पटारवा पे होए। देखान कि नाय देखान, कि आई हम देखाई तुहका? हाँ? का जानी का मिलत है वही मोबाइलिया में। दिन भर वही मोबाइल में मूड़ी धसाए रही है मोटकाऊ, दिन भर। काहे ना मोबाइल चलाई बूढ़ा, काहे ना चलाई? केहू बाप का कमाई चलावत है मोबाइल? नाही तोहार बाप त कंपनी खोले ना है, वही में से तुहका देहे है, तब बैठ के देखती रहत हो दिन रतिया। देखा मलकिन, एकरे तंचा शरम नाई ना, यहीं हम बैठा हई, लेकिन तख्ता पर से उतरी नाई, बैठी बा सिंहासन लगाई के। हाँ, देखत त हया, जैसे कउनो तीजी सहूरा संस्कार नाई ना। हमरे सब रहन है, ससुर का देख लियत रहन त तुरंत खटिया पर से, तख्ता पर से, कुर्सी पर से नीचे उतर जात रहन। आ ये मचाना लगाए बैठी रही है, वैसे चाहे जे आवे जाए। का जानी का इनके माई दादा इनका सिखाई के पठाए हैं। ये बुढ़ऊ है, बाप के ऊपर तो जाए ना, ना फिर हमसे बुरा केउ हुए ना, का बताई दियत है, हाँ? अरे हे मलकिनिया हे, कहाँ धरे है कपिया कितबिया, मिलत ही नाई ना हमका। उ छिन्नी गाड़ू तुहका कपिया कलमिया नाई देखाती बाटे, हाँ? अबे खाए वाला कउनो चीज सामान हुआ तो तुहे देखाई पड़ी जात है। कहूँ मिठाई धरा हुआ, छेना धरा हुआ, पेड़ा धरा हुआ, तो भल तुहे देखाई जात है। कपिया कलमिया नाई मिलत बिया। हाँ, तो जब देखाता नाई ना मोटका, तो काव करी? रुक जा, उछिन्नी गाड़ू, रुक जा, देखाई थी अब हम तुहका। रुका रहा उछिन्नी गाड़ू, हम जात हई, अगर मिल गए कापी कलम तब तोहार बताई थी हम। अरे कैसन बाप तू हया, भूकंप खान मेहरारू लाए देहे हया, पूरा घर हिलाए रहत है। अरे ससुरऊ, हम तो नीके देख के लइके आए रहन, तहीं खपड़िया चढ़ाई लेहे त हम काव करी? और कपारे बैठाए के रखा, अरे हमार सोनावा, अरे हमार रनिया, अरे हमार चनिया। अब घर का भूकंप देखाती बे। अरे दहिजरक पूते, खपड़ी चढ़ाई लेहे, तै तो भगते है, साथे साथे हमरो सबका भगाई लियत है। ई कवन चीज हुए हो? कवन चीज हुए है? देखाबै नाई करत, तू का अन्हरान रहत है? दई दिया ही लाई गम्मा से। हाँ? तो अरे तो का जानी कहाँ धरे रहू मटका, हमें देखाता ही नाई रही तो काव करी? हाँ, हाँ, तू का तो बस खाली खाइन वाली चीज देखात है, काम वाली चीज कहाँ देखाए? हना लिया पकड़ा, लिखा। ए बाबूजी, लिया लिखि दिया। आ सरऊ आवा, लावा लिखि दी। हम पढ़े लिखे हई, हम लिखि दिया भाई। लिखा, 5 किलो चीनी। का रे पतोहिया, पगलाई गए है, 5 किलो चीनी मंगावत है? हाँ, काहे ना मंगाई 5 किलो चीनी? अरे का हुआँ भंडारा करावे जाती है मोटका, 5 किलो चीनी मंगावती है यू? गौवा भर का नेवता खवावे जाती है, 5 किलो चीनी मंगावती है यू? का बूढ़ा, खाली भंडारे के ताई 5 किलो चीनी आवत है, वैसे नाई मंगाई जात 5 किलो चीनी? दोनों जने बैठा है तो चुपाई मार के बैठा रहा, अब बैठ के देखा, ज्यादा पुर्र पुर्र किहा ना। अरे कमाए के परत हुआ तब न पता चलत मोटका कि पैसा कैसे सिरजा जात है। और लिखा, 5 किलो सरसई के तेल, एक डिब्बा घिउ, गेदहरन ताई एक दर्जन मैगी के पैकेट, एक दर्जन पास्ता वाली पैकेट, 2 दर्जन नहाए वाला साबुन, 2 दर्जन छांटे वाला साबुन, 5 किलो सरफ और दुई डब्बा शैम्पू, दुई पैकेट नून, एक पैकेट धनिया पाउडर, एक पैकेट मिर्चा का पाउडर और गरम मसाला पीसा वाला। खड़ा मसाला ना लइके आए, हमरे इतनी हिम्मत ही ना, ना चल मसाला पीस पीस सब्जी बनाऊ। 2 किलो नमकीन, 4 दर्जन बिस्कुट, दुई पैकेट टाफी। हाँ, हाँ, लिखाई ले, खूब लिखाई ले, बनवाई ले पर्ची, खर्रा छपवाई ले, पैसा फराद भवाई बाय। हम कही तोहरे माई दादा के बिना बोले रहाइस नाई रहत है, आय? बैठ के ही झूठे पकड़ पकड़ लगाए हैं। मंगाई लिया मटका, खूब मंगाई लिया अलहौले, 15-20 किलो घिउ मंगाई लिया, खाए खाए और कोल्हू होई जा। अरे ते हमार चिंता का के है बुढ़ऊ, 15 किलो घिउ मंगाई लिया बाय। हाँ। त लिख दी का 15 कुंटल घिउ? अरे नाही हो, अबही ना लिखा है 15 कुंटल घिउ। अरे जौने दिन बुढ़िया मरे ना, वही दिन 15 कुंटल घिउ मंगाओ। एका बुढ़िया जरावे के ताय। अरे दुलहिन, हमरे सबका बतिया तुहे खराब लागत बिया, तीन थोड़ा थोड़ा सामानवा मंगाई लिया। हम कहे तोहरे सबसे कवन मतलब बा, चाहे हम थोड़ थोड़ मंगाई, चाहे ढेर ढेर मंगाई, कौन तोहरे सबका दिक्कत बा? हाँ, हाँ, तो मंगाई लिया, मंगाई लिया मोटका, लेकिन हम पैसा ना दिया बाय। हाँ, हाँ, तो तू तो यह चाहत यह बूढ़ा, तिनची तिनची रोज मंगाई, रोज घटा रहे। इकट्ठा मंगाई लिया तो कुछ दिन का फुर्सत मिली रहे। अरे तो एक काम ना कर तू मोटका, एक ट्रक सामान बुक कई लिया, एक ट्रक लाई के घर में भर लिया, का करे थोड़ थोड़ मंगाऊबू? हाँ, मंगाई के अब भर दे कुल घरे में सामान। ए बनवरिया सुन, जेतना सामान लिखाए बा, ओका आधा कई के और जा खरीद के लाके धई दे घर में। जा। जा खरीदा उछिन्नी गाड़ू, खरीदा आधा सामान, हम जात हई। लिया, रिसिया के भाग गए। अरे भैया, वका तो उहे काम हुआ, रोज तो धमकी दिया था, भाग जाब, भाग जाब। तू चला जा बाजारी और जेतना सामान लिखाए बा, ओका आधा आधा कुल लाई के और धई दिया घर में, फिर घटे तो फिर ले आया। अच्छा तो ठीक बा दादा। जौन हमार कहा सुना नाय मनते उछिन्नी गाड़ू ना, तो घर में से आज जा, जा आज ना हम घर दुआर छोड़ के चली गए तो कहे वही लागे। मलकिन, जात हई सामान लावे। जात हा तो जाते नाय, जब तू सब जने खुदा अपने मन का मालिक हा, हमार कुछ सुनाइन का नाय ना, तो जा, जौन मन कहा लेके आवा, हमसे आए हैं बतावे। जात हई लावे सौदा। यह तो हमहू कब से लखत रहन कि कब तू घर में से बहरे निकरा। अब तू चला गया, अब हमहू जात हई। अरे पतुअहू का मतलब हुआ था घर का लक्ष्मी, दुई पैसा बचाए के चलाए। राम राम प्रधान जी। राम राम हो सुखराम भैया, राम राम। अरे प्रधान जी, हम ई कहत हई ना कि 3-4 महीना होई गवा हमार वृद्धा पेंशनमा ना आवत बिया, बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने का। बंद होई गए बा। अच्छा ई बतावा, आधार कार्डवा अपन वेरीफाई कराए रहा? ई का हुए प्रधान जी, कुल हम जनबे ना करी थी। अच्छा ठीक बा, तोहरे दोनों जने अपन अपन आधार कार्ड, राशन कार्ड के आया, हम ठीक करवाई दियब। अच्छा ठीक बा प्रधान जी, राम राम। मलकिन, ए मलकिन, अरे समनवा लाए आयन। लागत बा भाई गुस्सानिन बा, ले जाई धाय आई, अब समनवा देखे तब खुश होई जाए। अरे मोरी माई हो, पूरा घरा हेर डरायन, कहूँ मोटकी हइये नाई ना, न घरे में बा, न दुआरवा बा। लवा जाई देखी गउँवा में तो केहू घरे नाई बैठी बा। बहिनी, ए बहिनी, अरे केहू बा हो घरा में? अरे केहू नाई ना हो। का बहिनी, के हुआ? कहाँ से आवत है? हम चिन्हत नाई है तोहका। कहाँ से आए हो बहिनी, कौने गाँव से? ए बहिनी, अयोध्या में हमार घर बा। त बहिनी, घर तोहार अयोध्या बा, त हियाँ का करे आए है बनारस में? अरे बहिनी, हम अपन घर छोड़ के भागी आए है। घर छोड़ के भागी आए है? ऊ काहे बहिनी, काहे घर छोड़ के भागी आए? अरे बहिनी, अब हम का बताई, हमार बुढ़िया, हमार बुढ़वा, हमार आदमी सब हमका बहुत सतावत रहे, यही के मारे हम घर छोड़ के भागी आयन। अरे बहिनी, लव तू पहले हमका पानी वानी पियऊ तू कुछ, तब वही लागे हाल चाल पूछियो। पूरा दिन बीत गवा, जरा जाए कौन यक्का अन्न मुँह में नाई गवा बा। अच्छा ठीक बाटे, तू बैठा, हम जात ही पानी ले आओ। अरे बहिनी, तंची जल्दी ले आवा पनिया, बहुत जोर पियासी लागी बे। लिया बहिनी, हना लिया, पी लिया। अरे मोरी माई हो, ई त जैसे शौचानी का लोटा, कैसे अम्मा पनिया पिया थी जन के सब। का सोचती है बहिनी, पी लिया, नलकवा पर से भर के लावत है पनिया। पियास बहुत जोरी लागी बे, अब का करबे करी, लावा पी ली। का कहत हऊ अम्मा? वहू नाई गई बा? अच्छा ठीक बा अम्मा, प्रणाम, रखत हई। ई मोटकी गउँवा में ना केहू घरे गई बा, ना अपने नैहरवई गई बा, तब आखिर ई गई त गई कहाँ गई? का जानी रिसियाए के भाग भागी तब नाई गए हमार मोटकी। अरे राम हो, हमार तो दिमाग ही नाई काम करत बाय। का भा रे बनवरिया, काहे के रोवत है? अरे माई, अरे माई, हमार मेहररुआ है। का भा मेहररुआ तोरे, का भा? अरे माई, मेहररुआ हमार नाई ना, ना घर में बा, ना बहर में कहूँ बा। का? नाई ना मेहररुआ तुअर? कहाँ गए? अरे तो कहाँ गए उ जब हियाँ नाई ना तब? का जानी बाबू, का जानी कहाँ चली गए। पूरा गाँव हियाँ डरायन और ससुरारी फोन करके पूछ लियन, वहू नाई गई बाटे। का हो बुढ़ऊ, फिर गई कहाँ ई मोटकी? अरे माई, यह तो हमरे ना समझे में आवत बा, आखिर उ गई तो गई कहाँ? अच्छा रोवा ना भैया, शांत रहा, चाहे जहाँ गए होए मोटकी, अब संझवा ले लौट आए। और ना लौट के आई संझवा ले तब? तब बिहान चला जाए थाना में रिपोर्ट लिखाई दिया जाए। बैठ के हियाँ रोवा गावा ना, चला आवा चली गौवा भरा मा हेरी, कहूँ की जान बैठी होए रिसियाई के भीटावा उटावा पे। हाँ, जहाँ छगड़िया उगड़िया चरावे जाती रही, वहूँ देख लिया एक आध दाएं। मलकिनिया, ए मलकिनिया। का भाई? अरे मलकिनिया, ई क्या हुआ है? अरे बेचारी बड़ी दुखियारी है, और उनके सास ससुर, उनके मर्द मनते जानते नाय, वही के मारा घर दुआर छोड़ के भाग ही आए हैं। कहो मालकिन, तू सब दुखियारिन का ठेका लाई लेहे हयू, हैं? तोहरो दुख कबो केउ हरिस कि तू ही सबका दुख हरे ताई हरदम ठाढ़ी रहत हिउ। देत काव करी हो, हमरे दुआरी पाई गई रहिन तो हम भगाई दी? जाने, मेहमान भगवान समान हुआ थी। अब जई दिन उनके रहे के मन कहे रहे दिया, जैसे अपने दुई जने खावा जाए रुख सुख, वही मा से वनहु दे दिया जाए, खाई लेइहैं। अच्छा तो फिर ठीक बा, जब तोहरे समझ में आवे तवन करा। इंस्पेक्टर साहब, ए इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब, हमार रिपोर्ट लिखा जल्दी। हमार मेहरारू हेराई गई बा। अरे साहब। अरे क्या परेशानी है, कुछ बोलोगे? अरे साहब, बतावत तो हई, मेहरारू हमार हमका छोड़ के भाग गए। हमार मेहरारू रिसियाई के भाग गए। अरे तो काहे अपनी पत्नी को नाराज करते हो? अरे साहब, हम ना, ये नहीं, हमार दादा नाराज करीन ही। क्यों बाबा, काहे अपनी पतोहू को नाराज करते हैं? अरे साहब, हम काहे नाराज करबे? उ कहे आकाश का तारा लाई के हमका दिया, तो का करी, त आकाश का तारा खरीद दियब हमरे सब? ना, हमरे औकात ही ना, का खरीदब? क्यों बे, मेहरारू तुम्हारी है तो खर्चा उठाएगा तुम्हारा बाप? कमा के लाएगा नहीं, फिर लड़ाई करेगा औरत से, फिर आएगा थाने में। अरे साहब, एमा हमार कौनो गलती नाई ना, बतिया समझत नाई हया। जानत हया, मेहरारू हमार कहत रही छह फेयर लवली लइके आवा, और बाबू हमार कहत रहे दुइये ठू लइके आवा। बस होइगा यही ताई लफड़ा। यही इतनी बात ताई हमार मेहरारू रिसियाए के भाग गए। तो कब भागी आपकी औरत? अरे इंस्पेक्टर साहब, अभी कल ही भागी है। अच्छा, भागी कल और रिपोर्ट लिखवाने आज आए हो? ये नहीं हमारे बाबू के जाती, ये नहीं हमका रुआक दिहे रहे, कहिन संझा ले देख लिया, अगर आज ना आई तो बिहान चलब रिपोर्ट लिखावे। तब आई ना तब आए रिपोर्ट लिखावे साहब। अच्छा ठीक है, नाम बताओ, नाम। क्या नाम है तुम्हारी वाइफ का? मोटका देवी पांडे। पति का क्या नाम है? बनवारी पांडे। और आपकी वाइफ का रंग कैसा है, रंग? अरे साहब, एकदम बिजुली खान उज्जर बा हमार मेहररुआ, दूरी से लक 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 चमकात है। हमरे मेहरारू केतना नीक, पूरे गांव केहू के मेहरारू नाई बाय। अच्छा ठीक है, बताओ कौन कलर साड़ी पहनी थी? अरे साहब, 1600 के साड़ी पहिरे रही। अरे बकचुअनहर, हम रेट नाई पूछत हई, कलर पूछत हई, कौने रंग के साड़ी पहने रही? कौने रंग के साड़ी पहिरे रही बाबू? देखा, अब दशा देखा, मेहरारू एनके हुए, अब साड़ी कलर अपने बाबू से पूछे जाता है। तब भी तो भाग गई तुम्हारी मेहरारू, तभी भाग गई। अरे हे दरोगा साहब, गुलाबी कलर के साड़ी पहिरे रही, गुलाबी। अच्छा, मोबाइल नंबर है? बाबूजी, मोबाइल नंबर बतावा। हाँ सरऊ, हमहीं पढ़े हई ना, हम मोबाइल नंबर बताई, हमहीं मोबाइल चलाई थी। लिखा इंस्पेक्टर साहब, लिखा, 50023303695। ठीक है, आपकी रिपोर्ट लिख लिए हैं और कोशिश करेंगे जल्दी आपकी वाइफ मिल जाए। अरे साहब, मेहरबानी करके जल्दी हमरे मेहररुआ के हेर दिया, अपने मेहररुआ बिना हम जी ना पाउब। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, आप जाओ, जाओ, निश्चिंत होकर जाओ, मिल जाएंगी जल्दी। तो तू खायो बहिनी खानवा? लावा तू ही यही लागे खाई लिया। अरे नाई नाई दीदी, खा, पहले आप खाई लिया, अबे हम खाई लिया भाई, पहले मेहमान का खवावे के चाही। कहथिन कि अतिथि भगवान हुवत है, यही के मारा तुहका पहिले खाए के ताई देहे है। अब आप खाए लिए तो हमरे सब बाद मा खाब। लिया, तुहू आइ गया। हाँ, लाओ पनिया दे, लाओ हथवा गोड़वा धोई, खनवा परसू। वाह, लोटवा धरे ही, जा धोई लिया। लागत इनके घरा यह एक्कै लोटा बा, यही में पनियो पियथिन और यही लाए हथवा गोड़वा धोवथिन। अच्छा हे, मौसी खिया बियाहवा तो परा बाटे, बियाहवा में तो चले के बाय। अरे का बियाहे वाहे में जाई मलकिन, देखत यही कपड़ा लत्ता एक्को हइये नाई बाटे, जौन रहा कुल फाट फूटि गा। अब हुआँ चार मनई बटुरिहैं तो कम से कम नवा नवा कपड़ा चाही, जूता चाही, कुल अच्छे से जाए पहिर के। हाँ, कुछ ना तो 51 रुपया नेउतौ लिखावे के परे। तो खरीद लिया कपड़वा ना, कपड़ा उपड़ा खरीद लिया, जूता उता अपन, फिर चला जाए। देखत यही मलकिन पैसा वैसे नाई बाटे, बिना पैसा खरीद ली कपड़ा लत्ता। अरे तब नेउता मिला बा, नेउतवो तो जाए जरूरी बा, न जावा जाए तो अपने खिया के आए। एक काम करा, जा कहूँ कर्जा वर्जा मांग लिया, खरीद लिया, बाद में दे दिहा। कर्जा के हमका दे मलकिन? जेकरे रुपया रहत वही कर्जो मिलत है, और गरीब मनई केउ कर्जा दिए 1000-2000 रुपया? का हो बहिनी, भैया जवन कमात है, का कई दियत है कुल पैसवा? अरे बहिनी, कहाँ ढेर कमाबई करत है, 200 रुपया पावत है रोज के, 200 रुपया पावत है बहिनी, वही में नून, तेल, निरमा, साबुन, घर का पूरी खर्चा वही में चलावे के पड़त है, तो कहाँ से बचाए? अच्छा सुना, 100-50 रुपया के केहू से उधार लइके तिनची सब्जी वब्जी लिहे आया, दाल वाली। अपने सब रहेन तो चाहे जैसे नून भात खाए लियत रहेन। अबे मेहमान हुए आए हैं तो ऐसे सूखे नून भात खवावे के नाई नीक लागत। ठीक बा मलकिन, मांगब केहू से, मिल जाए तो लेहे आउब, ना मिले तो फिर रामे जाने। बतावा भला, आज 10 दिन होइगा, का जनी कहाँ हमार पतोहिया चली गई, पता ही नाई लागत बा। का भैया आइ गया, कुछ पता चली मोटकी के? अरे नाई बाबू, कुछ नाई पता चली, पता नाई कहाँ चली गई मोटकी। अच्छा हे बाबू, खाना वाना कुछ बनाए हया? अरे भैया, वैसे मारे चिंता के भई बा, के खाना यामा बनावत बा। अरे बाबू, भूख बहुत जोर लाग बा, चला चूल्हा उल्हा बार के कुछ बनाए खाई ली, वही लागे तब हेरा जाए मोटकऊ का। अब आज जात हई बहिनी हम दूसरे के दुआरी, इनके घरे नीक नीक खाए का नाई मिलत बाय। आज हमका आए 10 दिन होइगा बहिनी, कहियो नून भात, कहियो पानी रोटी, इहे कुल अपने खात है सब जने, इहे हमहू खवावत है। बहिनी, ए बहिनी! का दीदी? अरे बहिनी, हम कहत हई ना कि अब हम जात हई। बड़ी जल्दी चली जाती है दीदी, कुछ दिन और नाई रहती? नाही बहिनी, अब एतना दिन रह लिहन, 10 दिन होइगा तोहरे घरे रहत, अब और ना रहबे, जात हई। ठीक बा फिर बहिनी, ना रुकबू त जा। बहिनी, ए बहिनी! का बहिनी, काव करती हई हो? अरे बहिनी, यही घरे में काम धंधा करत रहन और काव करबे। तू के हुआ बहिनी, हम तुहे चिन्हत नाय हई। अरे बहिनी, हमहू दुख के मारी हई, यहर से वहर भटकत हई। काहे बहिनी, तोहरे केउ बाय नाय आगे पीछे, का यहर वहर भटकती हई? अरे नाई बहिनी, सब है हमरे, लेकिन हमका केहू मनबई नाय करत, त काव करी? त बहिनी, जब नाय केहू मानत जानत, त कहाँ तू जाती हयो? कहाँ जाबे बहिनी, इहे मना कहत बा ना कि जाई कहूँ बूड़ धस के मरी जाई। अरे मोरी मैया हो, अरे नाही बहिनी, यस कदम ना उठायु कब्बो जिंदगी में। एतना जल्दी जीव नाय छोट करा जात बहिनी। अरे त का करी हो बहिनी, अब हमरे लगे जिए कौनो आधार ही नाई ना। अच्छा बहिनी, दुखी ना हुआ, चला हमरे घरे, और जय दिन तोहार रहे मन के तय दिन रहियो। ठीक बा बहिनी, चला। का बताई बहिनी, 10 बजे वाली बा, अबहीं इनके घरे खाना ही नाई बना। का जानी कहाँ चली गई मेहररुआ, हमका कहिन यहीं बैठा हम आवत हई, आ का जानी कहाँ चली गई बहिनी। कलिहा रतियो खाना खवाए रही बहिनी, त उहे चोखा रहा अउ भात, अउ लागत रहा जैसे बसियाई गवा रहा। बोला बहिनी, भूखिया के मारा कौनो खान खाए लिहन है। अरे बहिनी, सबेरवा उठ के कहाँ चली गई रही हो? हम यहीं बैठ के अगोरत हई। अरे बहिनी, जाबे कहाँ, गई रहने यही गाँव घर मा। ई का बा बहिनी? ई खाना हुए, खाना। जानती है बहिनी, हम तो घरे घरे मांगी मांगी खाबे करी थी। अब हमरा केहू हइये नाई न बहिनी कमाए खवाए वाला, त का करी? त बहिनी, ये मांगी मांग के खाए ली थी यहर वहर से। अरे त बहिनी, भर मंगिया के सेंदूर भरे है, कुल सिंगार किहे है, त मनसेधुआ तोहार कहाँ गा? अरे दीदी, का बताई, मनसेधु हमार गा रहे बम्बई कमाए, और चला गए जब से, तब से लौट के अउबे नाई किहिन, कुछ उनका अता पता नाई न कहाँ चला गए, कहाँ नाई। त उन्हीं के नाव का सेंदूर लगाई थी। अच्छा, हाँ बहिनी, हमरो जिंदगी में बड़ा दुख बाय। कौनो सहारा नाय न बहिनी हमरे लगा, यही के मारा मांग मांग के खाई ली थी यार बाहर से। अच्छा बहिनी, बैठा तू, हम थरिया वाला आई एक ठो और, तो दोनों जनी बांटी बांटी खाई लिया जाए। बाप रे बाप, दुनिया में एतना दुख बाय, हमका तो पता ही नाई रहा बहिनी। यनके सबके दुख देख के बहिनी, हम तो अपना ही दुख भुलाई गयन। यनके सबसे अच्छा तो हमरे घर दुआर बा बहिनी। खाली यह एतना त हमार बुढ़ऊ बूढ़ा और हमार मनसेधू कहत है कि रुपयवा तिनची सिरज के खर्चा करा। यही ताई खाली बोलत हिन बहिनी कि हिसाब से चला, हिसाब से रहा, और तो कुछ नाई कहते। बतावा बहिनी, हमरे घरे में तो कौनो चीज के कमी नाई न, सब चीज भरा के जरा बा, तब हम अपन घर दुआर छोड़ के भागी आयन। अरे बहिनी, हम तो बहुत बड़ी गलती कइ दिहन अपन घर दुआर छोड़ के। नाही बहिनी नाही, अब चलत हई हम अपने घरे। बतावा बहिनी, हमरे घरे कौनो चीज की कमी नाई बा, तबो हम कहती रहन कि हमरे घरे कुछ जुहात नाय, कुछ जुहात नाय। लेकिन बहिनी, अब हमार आँख ही खुल गए। अब जात हई बहिनी हम अपने घरे। अरे अम्मा, हम आ रही हूँ। अरे हमारे पति देव, हम आ रही हूँ। दीदी, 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 कहाँ चली गईन? हमें लागत चली गई का? हे भगवान, कितनी बड़ी गलती किहे रहन हम अपने जिंदगी के। अरे, ई का ना आवत बा मोटकी दौड़त? अरे अम्मा, हमका माफ कइ दिया, माफ कइ दिया अम्मा। कहाँ गई रहे मोटका? कहाँ गई रहे 10 दिन से? कहाँ गई रही मैं 10 दिन से? हमरे सब कितना परेशान है, तुहे कुछ पता बा? ये तोहार कौनो काम नहीं ना, जहाँ गई रहे जा वहीं चली जा। मोटका? अरे नहीं अम्मा, अरे नहीं अम्मा, माफ कइ दिया हमका। अरे नहीं अम्मा, हमका माफ कइ दिया, माफ कइ दिया अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। माफ कइ दी? अब तोहरे समझ में आवत बा मोटका? आ जइहा घरा छोड़ के गई हू तइहा ना तोहरे समझ में आवा है? अरे नहीं अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, लेकिन अब हमार आँख खुल गई अम्मा। अरे झिनकू के पप्पा, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे झिनकू के पप्पा। चला हटा मोटका, जहाँ गई रही वहीं चली जा। हमरे घरे अब तोहार कौनो जगह नाई ना। निकरा कल्ले मा, पतर की राह पकड़ के। जहाँ गई रहू वहीं जा। अरे नहीं झिनकू के पप्पा, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा, हम कहाँ जाबे? जब तोरे ताई ममता बा तो हमरे नाई न तोरी ताई ममता, जा। अरे नहीं, ऐसा नहीं ना। हमसे गलती होइ गई, हमका माफ कइ दिया। अरे हे भैया, एका अपने गलती के एहसास होइ गवा बा, माफ कइ दिया। उठा मोटका उठा, फिर तो न जाबू हमका छोड़ के। नाई, कान पकड़त हई, अब कब्बो न जाब घर दुआर छोड़ के। जाए दे बेटवा, माफ कइ दे। तो भैया बहिनी लोग, आज का ई वीडियो बनावे का हमार यह मकसद बा कि आजकल अपने गांव समाज में बहुत मनई ऐसा है कि जवन दूसरे के सुख देख के बहुत दुखी हैं। और यही लिए दुखी हैं भैया बहिनी लोग कि वे सोचत है कि जवन चीज और सबका मिला बा, उ हमका नाय मिला बा। हाँ, सोचत ही सबका धन दौलत के सब चीज के सुख मिलत बा और हमका नाय मिलत बा। तो हम अपने सबही दर्शक भैया बहिनी लोगन से कहै चाहत हई कि आप एका तो देखत है कि अगले मनई का इतना सुख मिला बा, हमका ना मिला बा। लेकिन एक दाई भैया बहिनी लोग, आप सब अपने गांव में, समाज में, आरी बगल निकर के देखें, तब आपका पता चले कि जवन सुख सुविधा आपका मिला बा, केतना जनन का तो उ नसीबो नाय भवा बा। तो जितना भगवान देहे हैं, वतनन में परिवार के साथे खुश रहा और जीना सीखा। और भैया बहिनी लोग, कहानी नीक लाग होए तो आप सब जने वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब कइके तबे जात जाया। और कमेंट में लिख के बताइ दिया जाए वीडियो कैसी लाग।